अब का बताई हम, हम तो हेरत हेरत थकि गए हन ये बूढ़ी कहिया, लेकिन का जानी कहाँ लुका के गई, बैठ गई। एक्को जगह बचा नाई है कि छूट गए हुए हमसे हेर हेर कहिया। तब हम परेशान बाटेन कि कहाँ बाटी अम्मा। अम्मा हो, ये अम्मा, कहाँ चली गई दादा तू? कब से तुम्हें बुलाइत है हम। आज हम बूढ़ा के छोड़ब नाई, चाहे जौन होइ जाए, चाहे जहाँ भाग के जइहैं। सुबह से मैं हैरान बाटी। आज वो चाहे जितना छटपटइहैं, चाहे हाथ गोड़ मुँह कुल फोड़ टूड़ डरिहैं, लेकिन आज उन्हें छोड़ब नाई, चाहे जौन होइ जाए। अम्मा तो अपन वाली बहुत कइ डारी, लेकिन आज तक उनके बहुत सुने रहेन, अब नाई सुनब। बहुत होइ गए उनके वाली, आज छोड़ब नाई उन्हें हम। ई बूढ़ा अपने आप के काव समझत ही, हाँ, जवन चाहिए उहे हुई, हाँ? आवे आज ये घरे तब इन्हें बताइत है, बहुत ये हैरान रहती यार बार। सुबेरे से हेरी तो हेर हेर के थक गए हम इन्हें, लेकिन इन्हें नाई भी लगात है कि चलिए अपने घरे काम काज रही। अम्मा वाली तो बहुत देख लियन है, आज तक उनके बात सुनन ना, लेकिन अब उनके एक बात हम नाई सुनब, चाहे जवन होइ जाए। अब ये घर महिया जैसन हम चाहब उहई नियर होई। बाबू भैया लोग, तोहरे सब कौनो गलत ना समझे, हम अपने बूढ़ा कहिया दागे खरती नाई हेरित बाटे। उनसे मारपीट झगड़ा करे खरती नाई उन्हें हेरित बाटे हम। आज एक महीने से ज्यादा होइ गए है, जब से दिवाली खत्म भा है, तब्बे हमार बुढ़िया नहाए रही। ओकरे बाद तक आज अबहीं तक बूढ़ी हमरे नहाए नाई बाटी। उन्हें हम का बताई, यही खरती हेरत रहन कि मिल जाती तो उन्हें नहुआए देत जबरदस्ती कइ के, कैसो कइ के। हाँ, दहिया मन के इतना मैल छूटी ना कि दूरवे से गन्हात बाटी 15-20 दिन से। अब का बताई तोहरे लोग से भैया लोग, तोहरे लोग गलते सोचे होबो कि अपने बुढ़िया के मारे पीटे खरती हुई रहती, ऐसा कुछ नहीं रहा भैया। हम हेरत रहन उन्हें नहुआवे खरती, बताओ इतना दिन तक केउ ऐसा रहत बाटे, हैं, कि गन्हाए लागे ऐसा ना नहाए। यही लागे से जब उनका ई हाल भा, अभी तो ठंडियो नहीं परत बाटे ढेर, और ठंडी पड़े लागी तो दादा पूरा 6-6 महीना नहावे नहीं कहीं जब तक ठंडी रही। रोज हम सोचे रही थे कि अब जैसे उठब तुरंते बूढ़ा पकड़ के नहुआई दे, लेकिन ऊ हमरे बूढ़ा भी कम होशियार नाई बाटी, जीव लुकवावे खातिर सुबेरवे चाय पानी पी के घर से निकल जइहैं और दिन भर यार वार घूमिहैं। का करी, मजबूरी रहत है हमारी, कोई हम उन्हें पकड़ के नहुआई नहीं पाइत है। अब इतना गुन्नाव होइ गई हमरे बूढ़ा कि अब उन्हें का बताए, उनके घर में रुके नहीं दिए मन कहत बाटे हमार कि हम रुके दी उन्हें एको मिनट खातिर। का हुए रे ललकी, तब बहनवा से देखित बा तोका कोना कोना ते कुल हेर डारे है, कुछ हेराई गए बात तोर का? नहीं जानत हूँ हम का हेरित बाटे, तहारे अम्मा हेराई गए बाटी, यही कोनमा महिया, ये कुआ दे हेरित है। अरे ललकी, अम्मा कौनो सर सामान हुए रे, जौन हेराई गए बाटी त हेरत बाटे, कोना कोना देख के तो हम थक गए त बहनवा से, कौन नियर त हेरत है। तू ज्यादा ना बोले तो बहुत ठीक रहा। हम कहित बाटे कि तोहार अम्मा कौनो सर सामान हुए हेराई गई, अपने तो पूछत बाटे हो। अरे वह तो नहाए के डर के मारे सुबेरवे से घर से भाग के जात बाटी, तो बताओ हम का करी ना हेरी वन्ने, हैं? रोज हेरा करी थे, हेरा करी थे, लेकिन का करे, लुकाई जाती कहूँ ना कहूँ जाए कहिया। हम यही खरती उन्हें हेरत रहन कि मिल जाती तो उन्हें नहवा धोवा दी, तनी आदमी लगती न। और हमें कौनो जरूरी ना रहा उन्हें हेरे खरती, जानियो। बताओ मुन्ना दादा, मैं रोज जब सुबह उठी है तो हाथ गोड़ मुँह धोए ले हैं, लेकिन वन्ने दुई लोटा पानी मोरे देह में डारब उन्हें पहाड़ लागत है, जैसे उनका जान निकल जाए नहाए ली है तो। नहाए खरती मैं भाग गई घरा से हिया, मन ही खेरत हैं, हमार कौनो सर सामान ना हेरान बा कि हम हेरी था। अरे जाए दियो ललका, तुहूँ बाटी हुई, अगर उनके मन नाई कहत है नहाए दिए कहिया, तो कौन जरूरी है तुम्हें जबरदस्ती नहवावे के? जानते ही बूढ़ बूढ़ होई गई, नहवा देबो तो तनी उनके तबीयत खराब हो जाई, तब का करबो? लेनी देनी पकड़ गई हुई नहाए नहवावे के चक्कर महिया। तू तो जानते ही कितना ठंडी होत बाटे, यहाँ हमरे सब तो बगैर स्वेटर और टोपी के कहूँ निकरा नहीं जात बा। अब ये नहाए धोए चाहे जौन कपड़ा पहन लिए हैं, नहीं तो जानत ही कितना ठंडी होत है। अब बगैर कोट पहन के तो हमरे निकरते नहीं, वैसे तो बूढ़ ठेल बाटी में नहूँ, अब नहवा दे तो उनका तबीयत खराब हो जाई, तो उनके पीछे पड़े ही जबरदस्ती नहवावे खरती। तू तो अपने अम्मा की तरफ से ज्यादा बोले भर ना, एका जान लियो। जैसे तहार माई बाटी वैसे तुहू तो बाटे हो। 10 दिन होई गए नहाए नाई बाटे आज। हाँ, जैसे तहार माई नाई नहाती वैसे तुहू तो नाई नहात बाटे। एमे कौन कहे वाली बात है? अपने माई वाली तुहू तो करत बाटे हो। अरे भाई, के तुमसे कहत रहा कि हम 10 दिन होई गए नाई नहाए? अबहीं है तुरंते जस्ट नहाए, कपड़ा वपड़ा पहिर कहिया चौराहे से घूम के आई था, तू कहत हो तू 10-10 दिन हो जाता नहाते नाई। अरे दादा, हमार ऐसन बेइज्जती ना करावा करो। मैं देखत ही हम एक तो वीडियो बनाए थे यूट्यूब पहिया, और हमार फेमस ना होत है, और यहाँ तू बेइज्जती कर देबो तो और बेइज्जती हो जाई हमार। हाँ, हाँ, जानी थे तू तो बहुत बेइज्जती के, तोहार बहुत इज्जती है, बात है, कहूँ बेइज्जती होत बा तोहार। आहो, 15 दिन होई गए नाई नहाए, अभी तो हम 10 ही दिन झूठ बोले रहन, लेकिन तुम्हें के बतावे जाए, रोज रोज सब नहाए जाते और तोहरे के दोनों जनी के ऐसे लागे पानी काट ली। अच्छा, एक बात बताओ, तू और तोहार अम्मा दोनों जनी कसम खाए लिया कि आज से जब तक ठंडी रही तब तक देही पहिया एक बूंद पानी नाई पड़े दियब, हाँ, बताओ ही। जानत हौ, नहाए धोए से एकदम मन फ्रेश होइ जात है, तब तबीयत नाई खराब होता। और तोहरे दुई जनी दिया। तोहरे इतना गंधाउर पूरे जिंदगी में हम नाहीं देखे ऐसा आदमी। बूढ़ा का अगर कहूँ देखे हो बताओ, जाए पकड़ के लाई नहवाई दी। जाओ देखो वहीं मड़ई एक पीछे में कौड़ा बड़ा बैठ के तापत होइया, वहीं केहू बोलाए कहिया, वनहु कम नाहीं बाटी, नाहीं नहाए लेके चाहे जब इतना दिन होई गया रहा। अच्छा, तो उन्हें हम अगवा हेरत हेरत थक गए ना, वहीं गई पीछे में बैठ के कौड़ा तापत ही। रुको, चली तो उन्हें जबरदस्ती आज पकड़ के नहवा दे, चाहे गुस्सा ही गई है। चली तो उन्हें जबरदस्ती नहवा के आई है, ओकरे बाद तहार व्यवस्था करी है। तुहू के आज नहाए हो चाहे ना नहाए हो, जबरदस्ती तुहू के नहवाई है। देखे भैया लोग, मेहरारू की जबरदस्ती है। अब चली यहाँ से भागली नहीं, हमार मेहरारू जबरदस्ती है हमरे सबके नहवाई। तोरे सब ना देखो ना, तोरे उनके दिन खराब चलत है। ठंडी है एक तो, चार चार पाँच पाँच दिन तक नहात नहीं हो क्यों। हमहू और तिलक राम देखो, दोनों जनी जावा जात बा चोरी चोरी चौराहे पहिया। चली जाए भाग लिया जाए, तब दोनों जने नहाए के परी फिर से। अब वही नहा के चौराहे पहिया लौट के आई है। अरे दादा रे बाप हो, इतना ठंडी है कि अब का बताई। घर से चोरी निकल के रोज भाग आइत है हम। 15-15 दिन होइ गए है, नहाइत ना है, 15 दिन, 20 दिन पे इतना ही नहाइत है। अब हमार पतुआ हम जानी पाओ तो हम जबरदस्ती नहवाई दी। यही से हम रोज सुबेरे चाय पी के घर से भाग आइत है। देखो आग बुझाई गए है और ना इनाई भी लगात है कि चली घरे दुआरे। अब यहाँ बैठ के वहीं झूठा कौड़ा तापत ही, नहीं चली घरे। अरे दादा, घरे तो कौन काम बाटे, हम नहीं जाके बा घरे। चलो घरे हम आइत है, वही घर ही से हम आए न है। अब फिर से कौड़ा बार के ही तापत तू, चलो हम आइत है, अपन काम करो तू। अरे दादा, तुम्हें हम दागत नाई रहन, तू चली गई वह इतना दूर भाग कर, ठीक है? अरे दादा, तुमसे हमें बहुत डर लागत है, हम जानी थे तुम्हें हमें का करे खरती है, चल के अब जबरदस्ती हमें नहवाई देबू तू, हमें पनिया देखी तो ऐसे लागत पनिया हमें खाए ली, यही से हम घर सुबह में भाग आई थे। तुम्हें चले का है कि नाई चले का बा, ये का बताओ? लई चली जबरदस्ती तोहार हाथ गोड़ा पकड़ कहिया। एक महीना होई गे तू नहाए नाई बाटे। और चले के नहा लियो, नाई घर में हले नाई, जब तुम्हें का जाने लियो तू। बहुत होई गे तोहार मजाक। अच्छा, आज संझा होई गे बा, आज नाई नहाब। तू चलो, बिहान सुबेरे हमें पकड़ के जबरदस्ती नहवाई दियो। तू चलो, हम आई थे घरा, ठीक है? आज तो तू बहाना मारी के बच गई, लेकिन बिहान सुबेरमा ना तुम्हें नहवाई दिहन ना, तो यका तू जान लियो। तुम्हें बिहान सुबेरवा जैसे बिछौना पर आबू, तैसे तुम्हें एक बाल्टी पानी तोरे ऊपर आई। एका समझ लियो, नहीं हले नाई दे बिहान के बाद। आज तो हम जाए तो तुम्हें छोड़ कर, आज नाई नहवाई, लेकिन बिहान तोरे दोनों जने खैर नाई रही, एका सोच लियो। अरे दादा हो, चली गई नहीं, आज हमें तो मारी डारा, जबरदस्ती हमें नहवा गए। देखो भैया लोग, ठंडी बा, तोहरा जरूरी ना है कि रोज रोज ना, रोज जाओ पैतन मारे। अरे 10 दिन पे, 4 दिन पे, 5 दिन पे नहाओ।